लागे, नंदोई लोग कहिया तीनों का। हाँ, काली फोन करे रहा कलुआ के बाप हुआँ बम्बई से, कहिस कि जाओ समझा जा बड़कऊ कहिया। त परेशान ना हो, आज शायद अउबे करे नंदोई लोग, अइहे त फिर जौन है कि समझौबे करिहे बड़कऊ कहिया, परेशान ना हो। हाँ बड़कई भौजी, परेशान ना हो, अइहे, अइहे जौन है कि, अइहे हमरियो छोटू, कहिन कि जौन है कि अउबे त जौन है कि समझौबे भैया कहिया, त जौन है कि परेशान ना हो। अब अइहे जीजा होरी अइहे, अब सब जने उनके बात माने कहो। कस का परेशान न होई बच्ची, कौन मेहरिया होई कि ऐसा जौन है कि अपनी आँखिन के सामने दूसरी मेहरिया के अपने मनसवा के सामने देखी? का करी, जौने दिन से वह नइकी आई हरामजादी, जौने दिन से, वही दिन से झिनकू का बाप अतना नफरत करे लाग हमका, हमका निहारत तक का नहीं, गोलू मटोलू से, कतनी सुंदरी मुंदरी हम, हमका देखत तक का नहीं देखत। का रे, तोइका का होइगा टकलुआ? खाई लेना, काहे रोवत है? अमाई, हमका करू लागत है। अरे तो करू लागत तो खाई लियो बच्चा, थोड़ा थोड़ा खाई लियो। कहाँ गई तोरी अम्मा रे? जौनी तना हमरे साथे झिनकू के बप्पा करे रहे ना, जौनी तना हम तो कुछ न कहबे, लेकिन भगवान देखत भगवान। चल अच्छा मंझिला जौन है कि मऊहन के जीरा निकाल दियो, बिन बिचार लियो जौन है कि बरिया बनाई डारी जाए। और जौन है कि आई रहे झरखइन काकी त उन्हन कहिया दई दई कहती रही मऊहा के बरिया बनायो तो। टकलुआ, तो इहाँ बैठ, हम उहाँ ढूंढी था। आ तोइका को कहिस इहाँ खाना खाए का? नइकी अब्बा बनाई, अब्बा बनाई नइकी भौजाई हियाँ, नइकी तोरी माई, तो हियाँ खाई लिहे सब। इनकी पंचन कहती ना खावा कर टकलुआ। अरे जाओ चंपा दीदी, जाओ, ना सिहुआ तुमका भला भई, कम से कम नान का लड़िका भूखा है तो वही का तो खाई दियो। नहीं तुम रहे दियो भौजी, हमरे लड़िकन का खवावे का हमका खवावे, हमारी नइकी भौजाई है ना, वह अब खवाई बनाए के, तुम रहे दियो। तो ठीक, हम कहाँ पूछत है ना, वो नान का लड़िका भूखा रहा तुम्हारे टकलुआ, तो हम कहन ला ऐसी दे दे अपन बैठ के खाई लिए, बाकी तुमका हम पूछत नहीं ना, ना तो चमेली के पूछी ना तो तुमका पूछी, अपन तुम दू जनी नइका कहती खाओ जाए खाओ। अरे चंपा दीदी, ए बीच के नौटंकी ना करो, अब जौन है कि सबके कहती तुमका साथे मिले रहे के चाहिए, चाहे नइका ही नइका कहती तुमका बोले के मन है बोला रहो, मगर जौन है कि दुश्मनी ना करो, काहे कि नइका का कौनो भरोसा नहीं ना, आज है और काली भाग लिहिन, जैसे भाग के शादी बियाह कर लीन वही तना काल भागी ले है, तो आए हियाँ फिर रहे हो, फिर बड़कई भौजाइन के लगे आई हो, फिर जौन है इन्हन के लगे फिर दाना पानी तुमका ठिकान रही, ई खातिर समझाई थे कि ज्यादा जौन है उड़ी उड़ी ना फिर नइका के चक्कर में। अब देखा गुठली आई हमका समझावे नानी बनी के। चल रहे दे हमका समझावे का बहिन, नइका का बुला के लाई थे, नइकी भौजी आई त बहिन बनाई है रोटी। आज हम बनौबा अपने मन का खाना, है नहीं त जौने दिन से आए ने घर में कदम रखे ना, ना कबा जौने की नॉन वेज खाए के मिला, आ ना त मीट खाए के मिला, ना अंडा खाए के मिला, हैं? का जानी कौने घर में आए गए, ना त कबा अंडा खाए, ना कबा नॉन वेज खाए, पैसे नहीं, रुपया नहीं, त का खाए इनके घर में? बनाओ, बनाओ नॉन वेज, बनाओ अंडा। अबहिन आवत बड़का, अबहिन बतइहे। हमरे घर में ना कहू अंडा खाए, ना नॉन वेज खाए, ना मीट खाए। सब कहू कंठी बंद, भगत है, भगत। नइका भौजी बनाई भई, का बनाए नइका भौजी? हाँ देखो बनाए नंदिया, बैठो, बैठो बनाए, देखो अंडा के सब्जी बनाए, उबाले अंडा और रोटी, चलो खाओ बैठ के। अब बुला ला अपने भैया का। अरे नइका भौजी, तुमका पता नहीं का? बनवारी भैया बताई नहीं तुमसे बियाह करिन तो हमरे घर में ये अंडा, नॉन वेज, मीट ये सब कहू नहीं खाते नइका भौजी। आ तुम नवरातन मइहाँ, नवरातन मइहाँ ताऊ ना कहू इहाँ छुअत न तक नहीं ना तुम हमें जौन घर में तुम अंडा बनाए रहे अंडा। तो का करी बच्ची, हम कहू नहीं खाते तो हम तो खाई थे, हम खाई थे तो हम खाबे ना। जौने दिन से ना तो अंडा खाए के मिला ना तो मीट खाए के मिला, हम तो खाबे ना, कहू नहीं खाते। अब का होई हमार? अब तो बड़कई भौजी कहिया, जौन है मोटका भौजी कहिया, वो कर दी ना कि हम ना खाबे तुम्हारी कहती, आई बना के धरिन अंडा भौजी आओ। तो अंडा उंडा तो हम पंचे कहू खाते नहीं ना, हमरे घर में सब कंठी बंद भगत है हम पंचे। अब का होई हमार? कही त रहन चंपा दीदी, कही त रहन कि नइका का कौनो भरोसा नहीं ना, ज्यादा भरोसा ना करो। अब जब कहू नहीं खाते अपने घर में अंडा और जौन है मीट, तो ई बना के धरिन अंडा मीट। एक तो ऐसन हमार घर पापी कर दीन, पापी। ना हम पंचे खाई सब जने राम राम सुनेन शुरू से। आई हमें घर में लाई है अंडा बनावे, तो खाई लिया अब वह अंडा। ई खातिर कही त रहन चंपा दीदी, ज्यादा उड़ी उड़ी ना फिरो, नइका भौजी के चक्कर में यहाँ ज्यादा ना रहो। अब खाई लियो। खाती नहीं ना, खाए। अब हमरे पंचन कहती खाना नहीं बना इनका हिस्सा का, अना हम पंचे दियाबे। अब बनावे खाए अलग, नहीं इनका अंडा खाए का तब। तो ये चमारी नास काटिन या नवरातन मइहाँ, इका देखात नहीं कि हम पंचे पूरे नवरात बरती हन, आ पूजा पाठ करी थे। हमरे घर में कहू जौन है कि सब कहू कंठी बंद है, सब कहू राम राम सुने, कहू अंडा मीट मछली कहू खात नहीं कुछ। आ जौन है ये लाई हमरे घर का सत्यानाश कर दी भतार काटी, एका जनी कहाँ से आगे कंजड़न, कंजड़न। अच्छा ये मोटका, ये बोलिए ना ज्यादा टिपी टिपी, हमहू आ तक तुमका बोले नहीं ना, बहुत अच्छे से तुमका, बहुत अच्छे से बोले, दीदी दीदी कह के, दीदी दीदी कह के हमार जबान थक गया, थक। मगर आज जौन है, आज रिकॉर्ड तोड़िन दिया भाई। अतने दिन से बहुत सबर कर लीना, सबर, अतने दिन से बहुत दीदी दीदी कह कह के जबान खिया गए, जबान। लेकिन हम अपने मन का खाबे, अपने मन का पीबे। देखी त को का बिगाड़ी लिया। अब बियाह करके अन बियाह, कौनो ऐसन नहीं चली अन ऐसन बनवारी जी के साथे। और रुपया लगाई थे घर में, पूरा खर्चा उठाए, अपने मन का ना खाई, तुम्हरे पंचन के मन का खाई। नहीं तो रुपया लगाए तो नहीं का, का कहू के जबरदस्ती खिलाई दिया हो का? जब हमरे घर में बताई कि सबको कंठी बंद, बड़कउओ नहीं खाती, और ना तो हमारे बुढ़ंचा तबे देखिए तबे पानी ना पीहे पानी, तुम्हारी कैती क्या? आ तुम्हारी जौन है कि अंडा बनावे हमरे घर में। बड़कई जिज्जी, एक काम करा, उठा के दिया फेंकी। अरे भक बई लंडी कहूँ का, हियाँ छुआ के तो पाप है, तउन उठाए के हम उनका फेंके जाई। अब बूढ़े इहे नियारा द्वारा करी हैं निपटारा। बुढ़ंचा वो काल कही दिन ना कि हम तुम्हारी कहती ना खाबे, नहीं का बनावा खाबे। तो अब बूढ़ा खइहे आज अंडा, तब पता चली। अरे नहीं भौजी, अम्मा खइहे अंडा, इनके परिहे डंडा नहीं का के। लाओ नहीं का, लाओ, लाओ खाना वाना परस दियो, का बनाए, काहे के सब्जी उब्जी बनाए? अम्मा अंडा के सब्जी बनाए ना, रोटी बनाए, खाए को खाई लियो बैठी के। अरे बाप रे बाप, अरे राम रे राम, ये का कर दिया भाई, ये का कर दिया नईकी बहुरिया? ए, हमरे घर में ये कुल कुछ नहीं खावा जात। हम पंचे राम राम कंठी बंद है, कंठी बंद, ये का कर दिया तो? ये तो हमारा घर पाप बना दिया, पाप। एक बात बताई बुढ़ंचा, खाए को खाओ और ना खाए को ना खाओ, हमारे पास यहाँ कानून ना करवाए बैठ के। तुम्हें पंचन के मारे हम थोड़े अपने मन का जौन छोड़बे, तुम्हें पंचन के मारे जौन दिन से ना अपने मन का ना खाए के मिला ना पिए के मिला। बहुत बढ़िया बुढ़ंचा को यही भी जवाब मिलक चाहिए। अब बूढ़ा खाए अच्छे से, बहुत बढ़िया। देख लिया बूढ़ा, अरे तुम जब नईकी बहुरी आई तो तुमका पता बतावे के ना चाहिए कि हमरे घर में सब केहू खात पियत नहीं, कंठी बंद भगत है। न तो तुम आज तक का पूछे कुछ पछोरे, बहुत भरोसा है ना नईकी के ऊपर। अब खाई लिया है, हमरे पंचन का इतनी खाना तुम्हारे हिस्सा का नहीं बना, आ ना हम पंचे पूछबे तुमका बुढ़ंचा, हमें पंचन का इतनी ना बना ना पूछबे। काल तुम मना कर दिया रहा ना, दिखाते ना हम पंचे पूछबे ना करो, अब खाओ। अरे अम्मा, अब का होई? अब का खावा जाई हम पंचे? ये तो कुल हम पंचे कुल खाई तो नहीं कौनो चीज। अब का होई माँ पंचन का अम्मा? अब का होई? अब या तो अलगे बना खाओ, तीसर चूल्हा बारो। ई घर में दुई दुई चूल्हा तो बारे ना, तीसर का आउ बार लियो। तो तुम पंचे चटनी रोटी बना लियो, चटनी रोटी खाई लियो। ए चंपा, ए पिसान सान तिनी क्या? आ जौन है कि चटनी बाटी ला सिलबट्टिया में यहाँ। आ ऐसी अलग चूल्हा धर लिए, आ जौन है कि ऐसी रोटी पोई लियन जाए, तब खा लियन जाए चटनी रोटी। आ नहीं का कहीं जौन खाए का खाई दे, एका बिचारी कहीं, अब एका खाए का मन करत होई, अब ये खाए पिए वाले घर के आए, हम बच्चे नहीं खाई पी तो का कर सकत है, मैं का कर सकत है? तो ऐसी लाओ, चौका उका लगाओ ऐसी, आ दूसरा चूल्हा बारो, आ ऐसी जौन है कि हम पंचे रोटी बनाई आ चटनी बनाई खाई। बुढ़ंचा अपने भर का ना बनाए, बड़कउआ का हिस्सा बनाए लियो, काहे से बड़कउआ ये सब नहीं खाती कुल अंडा पंडा। अरे बहिनी, हम तो अच्छा फंसे नहीं है आए के। हम तो सोचे ना बढ़िया नईकी भौजी मिली है, जाई बढ़िया आराम से मौज काटी जाए मौज। तब आज से हमका जौन है कि चूल्हा धर के अलग बनावे को पड़ी। हाँ?